कहाँ तू जात है? जात हूँ थोड़ा बाजारी। तोहार माई मर गई है का? किस चौकत है? पागल से बात करत हू, माई मर गई हमार? अगर हमार माई बा त तब तू हऊ, अब माई अगर आज मर गई तो हमरे लिए तू खत्म हो गया हो। नहीं बेटवा, नहीं बेटवा। हमरे रोज रोज तबीयत बिगड़ते जात बाटे। आ चलत हई अंशिका के पापा से कहि देबै ना कि ले जाए के कतौ बड़ी हॉस्पिटल में देखाइ देई अम्मा के, आराम होइ जाए। बेचारा बुढ़ान है, रोज रोज तबीयत खराब होत इनकर। खाएन पता न कहाँ चला गएन। अंशिका के पापा, ए अंशिका के पापा, पता न केहर चला गएन। देखी त। अम्मा, हे अम्मा, अरे कवन दिन होते तू मर जातू। दू ठे रोटी, चार ठे रोटी दिन भरे में खात रहू, उहउ छोड़ देहे हऊ, तबउ तू नाई मरत हऊ। काउ बताई, तू मर जातू ना, हमरे जीव के झंझाल हट जातई। कम से कम हम, हमरे अंशिका के पापा जाई शहर में कतौ रूम लइके रही। जब तक तू जीबू ना, तब तक वो हमें कतौ ले जाए वाला नाई है। कहीं हमरे माई के सेवा के करे? अरे तू निपुर जातू। खासा मरा निपुरा। का बताई, अंशिका के पापा ना इन्हें मानत न होते ना, इनकर हम कहिए कहानी समाप्त कइ दिए होइत। लेकिन का बताई, अंशिका के पापा के सामने आइत है ना, हमहू के मायूस हो जाए के पड़त है। का है कि वो अपने महतारी कितना मानत है ना, अब सामने से हमहू के बोले के पड़ जात है, "हाँ अंशिका के पापा, तहार माई बीमार हईन।" हमहू थोड़ से बढ़ाई चढ़ाई के बोले के पड़त है। शायद वो हमार कहा करत होते ना, दुनो जने मिल के ना इनकर कहानी समाप्त, खसर खसर खासत हईन। अंशिका के पापा, ए अंशिका के पापा, का हो अंशिका के पापा? का मम्मी अंशिका, का कहत हो? कहाँ तू जात है? जात हूँ थोड़ा बाजारी। तोहार माई मर गई है का? किस चौकत है? पागल से बात करत हू, माई मर गई हमार? अरे चुप रहता, धीरे बोला, मर जाही सही त रहे। हम तो कहते हल्ला ना करा, हम टोए ताए ना, हमें लागत उनका ससिया ऊपर नीचे करता। अरे मर जाही, चली जाही, ठीक ही रहे। तो का बोले, कुछ समझ तो आवत है? अरे अंशिका के पापा, हम खूब समझत है, तू समझदार हो जाता बस। हम कहत है ना अंशिका के पापा, ई गाँव में हम जब तक है ना, जब से बियाह से उतरी, कुछ खाए पिए के चटर मटर मिलता ही नाहीं ना। कम से कम दुनो जने चला जाए शहर में ना, रूम लेके रह जाए, अच्छा अच्छा खाए जाए, अच्छे से रह जाए। कहा तो सही हो, लेकिन पागल, जब कहूँ माई मर गए तो सोचब, जब तक माई पे कम से कम ओकर सेवा सत्कार करत तब तुहाँ सुखा मिले आगे। अरे अंशिका के पापा, एकर टेंशन जिन ला कि माई के सेवा नाई होतई। तोहरे माई के ना दुनो टाइम हम तेल चुरई के मालिश करी था, मूड़े फीम गंगे दवाई था, हम बहुत सेवा करी था तोहरे माई के। अरे तब तो हमरे निगाह में तो हमहू खुश है कि हम ऐसे मेहरारू लेके आए ही, माइयो खुश होए, हमार इतनी बढ़िया पतोह आए बाटे, सेवा कर दो, समझ ले कि माई बा तबो तोहे सुख मिले, मरे के बादो माई तोहे सुख देत रहे। अरे अंशिका के पापा, तोहरे माई के हम सेवा करे रहब, सुख दे रहब, तबे तो तू हमें बाद में सुख देबा। ये तो कहते माई मर गई बाटे, इसी से बोलते। अरे अंशिका के पापा, वो बोल दे, देखी तू अपने माई कितना मानत है हमके, देखी तोहरे अंदर का फील आवत है। माई हमार जन्नत है, तुम्हें क्या पता बाटे? हाँ अंशिका के पापा, हम तोहार दुख समझी था, तू अपने महतारी के बहुत मानत है। पहले तो झटका दे दे। अच्छा अंशिका के पापा, एक बात बतावा, इतना दिन तू हमें बाहरे कतौ नाई लेके जाता, बस अपने माई के नाते ना? हाँ, माई के नाते। और जब माई कभू मर जाही, तब हमें लेके चलबे करबा घुमावे? देखा, जब तक माई हैं घरे, बड़ बुढ़ापा बुजुर्ग हैं, माई जैसे ऐसन बात बा, माई तुम्हें कुछ रोके ना, चाहे तू अच्छा करे चाहे खराब करे, लेकिन अगर माई के बिना मर्जी काम करबू, माई के आत्मा में ठेस पहुँचे। ये तोहार छोट छोट लड़की का तोहार बात दोहरावत हुई है, झटका लागत ना, माई के आत्मा ठेस पहुँचे। नहीं तो जब तक माई जिंदा बा, माई कैसे खुश रहे, माई को ढंग से रखे जाए। ठीक बा अंशिका के पापा, तू जा माई के तरी पूछा का भवा बा, मतलब कतौ ले चली अच्छी हॉस्पिटल में दिखाई दे। बोलो। हाँ, पूछा देखा। अरे अंशिका के पापा, तू हमार मनसेधू ना होता ना, और तू अपने महतारी के इतना मानत ना होता ना, तोहरे समनवा आइत ना, हमहू पिघल जाइत है। और हमार चला होत नहीं, बूढ़ा के ना कहीं चाप के मुआइ दिए होइत हम। माई? हे भगवान। का? अरे, पूजवा कहत रहा माई मर गई। अरे भैया। हे भगवान, माई तोहार उम्र बढ़ गई माई, तबीयत ना ठीक का माई? सांस फूलत बेटवा। पतोह सेवा नाहीं करत का बराबर? का सेवा करिहन भैया? बोलन ऐसन के लागत जना। कुल जितना कुल बोलिन हम कुल सुनत रहे बेटवा। का, कुछ कहत रही का माई? अरे तो कहत रही मर जातिन, ठीक रहत है। का बताई बेटवा, जाए दे। पुजवा। का भा अंशिका के पापा? माई मर गई? अरे नाही, कहे कि मतलब, वैसे ही हम बोले रहे कि तू का कहत है। का भा माई, आराम बा तोहईं? मूड़ पिरात का तोहार? दवाई दे चली गई पहले से, माई मूड़ पिरात है। अरे अंशिका के पापा, ऐसे काहे बोलत है? हम का दवाई दे चली गए? कहीं जहर दे गए थे? का? कहीं जहर देते? हम जहर का देहे हैं? हम का माई? हम तोहईं अम्मा कुछ जहर देहे हैं? हम कहाँ जहर देहे हैं? जैसे कहत हन भैया ना, ऐसे ना पतो करे। का कहे? कहत हन मर जातिन, मान ना आए होई। अरे बाप रे, बुढ़िया कुल सुनत रही का? अरे बताओ तो, हम पहले हम कितना बड़ा है, तब बता, मना दे, माई मर गई होती, हमारे मर गई होती, तोहार मुँह न देखे के पड़ते आज ये। अरे अंशिका के पापा, ऐसे जिन बोला अंशिका के पापा। जाए दे बेटवा, जाए दे। ओनहु हलधर के पतोहिया। हाँ। वो अपने बूढ़ा के ऐसे जैसे एक करते ना, वैसे कह रही। कैसल घिन्ने घिसन देखू। वो तो कहा नाई बेटवा, माई परैया दाई जी जैसन करत वैसे पावत है। सुख बनावा बे तोहरे सामने माई जिंदा बाटे, जेकरे महतारी न हो उनसे पूछा माई के कदर का होत है। नाई अंशिका के पापा, हमसे गलती होइ गया, हमें माफ कर दे, अब हम ऐसा ना करब अंशिका के पापा। हम माई के बहुत मानी थे अंशिका के पापा, हम बोले, अम्मा सही कहा थे, हम बोली रहे, हमसे गलती होइ गया। ई तोहार सौभाग्य माई भी जिंदा बाटे, कुछ दिन पुण्य ले ले, कमाई ले। अंशिका के पापा, हमसे गलती होइ गया, हमें माफ कर दे। हमसे जिन माफी मांगे। माई, हमसे गलती होइ गया, हम बोले के ना चाहत रहा माई, हम बोल दिए। हम तोहार सेवा करब माई। माई देखा। गलती होइ गई। अब जिन कब बोलो। नहीं अम्मा, हम समझी था, जेकरे माई बाप नहीं है, ओसे पूछे, हमें बहुत याद आवत अम्मा, हमसे गलती होइ गई। अब हम माई गलती कियो तो ना माफ कर तू। अब ऐसा गलती ना होए हम। इतना भरा फूला तोहार परिवार माई, सब अच्छा ही है, नहीं पता नहीं कहाँ नाराज निकलेगी माई, समझावा के नहीं है, अच्छी हो जाए। ज्यादा अच्छी रहबे करे, लड़किया हो, लड़की कह लेते लड़के बेटवा। गलती की है बा। अंशिका के पापा, हमें माफ कर दा, हम तोसे माफी मांगत है, माई से माफी मांगत है, हमसे बहुत बड़ी गलती। अगर माई माफ कर दे तो हम माफ किए है, अगर माई माफ ना करे तो हम माफ ना कर पाओ, ये समझ लो। अगर हमार माई बा तो तब तू हो, अब माई अगर आज मर गई तो हमारे लिए तू खत्म हो गया हो। नहीं, अंशिका के पापा, ऐसे कैसे बोले? नहीं बेटवा, लड़किया हो ना भाई, तो कितनी समझदारी नहीं है। सोचा पहले, माई तो हमने कितना मरत बाटे, और तू माई का, तू माई मर गई। हमसे गलती हो गई, बोलत नाहीं रे बेटवा। ना बोलब ऐसे। ऐसे हम बोलत नाहीं रे भैया। आज से लगातार माई गोड़ हाथ दबा के इज्जत किहू, जे दिन माई जियत बा, तो इतना पुण्य मिल जाए, वही कमाई ले। हाँ, अंशिका के पापा। धन दौलत बहुत कमाबे, कुल माटी में मिल जाए। अगर महतारी बाप सेवा न करे बहुत, सब सेवा बेकार हो जाए। सही कहा तिया तू, हमसे गलती हो गया, हम सेवा करब ना अम्मा के। गलती नहीं है, शांत रहा। हाँ। ये सब के अच्छा खराब मुँह से निकल जाता। जाए दा। अंशिका के पापा। हाँ, बोला। माई के उठाई के बैठावा, हम जाते माई के लिए कुछ काढ़ा उढ़ा सेवा तू करबो ना? हाँ। हम तो बहुत सेवा किए, हमेशा करबे, तू उठा बैठावा। ठीक बा, बैठा अम्मा। जा, काढ़ा बना लिया फटाक से, जा। यहीं बैठा रहा। जा, हम बैठा है। पकड़े रहा अम्मा, गिरे ना पावे, जा, हम आवत है। जा।